हमरो बतिया कुछ सुन लिए। हाँ, बताइए, क्या बात है, बताओ। साहेब, अबहिन आपक जब बीबी नई नई आई रहा था, हाँ। अबहिन जब बेड पे जाके खाना पानी खाए लगी है, हाँ। अबहिन तोहरे बप्पा दुआरे पर तक, "अरे बेटवा, पानी लेके आओ," और बेटवा घर में जाते रहा, तुरंते पनियो मांगे लगे बेडवा बैठते में। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए बिपिनवा, बिपिन हो। कौन है रे? ए बिपिनवा, अरे सारा पानी वानी दे दो, घरे में घुसा रहा गया। जब से मेहरारू सारे पाए गए, घर से निकलते नहीं ना। जान जाए सारे के तो बियाह न करे। रंडुआ रहते जिंदगी भर सारे। अरे दादा रे। घरे में घुसा रहा था सारा कि पानी वानी दे दे। तू का सारे जब जब हम अपने मेहरारू के लगे तनिक बेड पे बैठी नहीं, तुरंते तू का पानी पिया के दे। तोहार पता नहीं पियट रहा भदरी कुवट आ। जब जब हम मेहरारू लगे बैठी थी, तू पानी का घाबे नहीं करता का बोता न का बैठे देखे। अरे बिपिनवा, पानी लेके आ जल्दी से। पप्पा, जब तोरा नई नई शादी भर हुई, तू खूब अपने मेहरारू के लगे सोवत रहा। तो अरे तो हम जब तरको जाई थी, अरे बिपिनवा, पानी लेके आ, जनो मरा जात है पियासा। सारे दूसर शादी कैले बुढ़ायु में, और का बताई हमका, लेकिन पानी वानी ना कहावा करा। नहीं, एक आदमी ठेल दे, मर जाबे, हाँ। जब तोहार मेहरारू सारे लाते से ना मारे, हाँ। तो कहा। एक दिन देख लिया, सारे मेहरारू लाते से ना मारे, तो का कहा, कि का कहा? अरे ठीक है, हमका मारे दे, लेकिन तू का हम पानी बुढ़ाई में ना दे। जैसे तोहार महतारी, तोहरे बाप पर रहने देते, ऐसे तोहार मेहरिया ना दे। हाँ, ठीक है, हम जाते ही जाए भाई। निकर हमरे घर से। हमका घर से भगउबे भाई, तू का हम लाठी से मारा। और हमका बोल्या तो चली, लेकिन हमरे मेहरारू के जिन बोल्या, हाँ, बुढ़ाई में सारे। अरे, अरे, भैया दिया। तू बुढ़ापा में जवान होए मांगा त्या। तू भागा हियाँ से। सबके बुढ़वा ना है, कहिया बेटवा, आराम से खाए पिया के सोवा, काम वाम जिन करा करा। तू आज अरे मारे में लाग रहा था मऊ का। अरे आज के बाद हम पानी वानी ना दिए ससुर चुअर। अब आज के बाद तोहार बुढ़ाई में सकता हमरे घर में नहीं ना, तू हमरे घर से भाग जा, कदम मांग के खा, लेकिन तू हमरे दरवाजा दिखाया जी नहीं, तू हम लाठी तुम्हारा। बाप रे! तुका सारे हम थाने में बंद कराए के जौन पिटाई पिटवाई, तोहार आत्मा याद आ जाए। तो साहेब, हमरे घर आवा, हमार लड़का साला हमका घर से निकारत है, न खाना दिए न पानी। जल्दी आवा। ठीक है दद्दू, मैं तुरंत आ रहा हूँ। मैं आप ही के गांव में, आपके पड़ोस में ही इंक्वायरी कर रहा हूँ। 1 मिनट के अंदर आपके दरवाजे पे आ जाऊंगा। हाँ, आ जा, जल्दी आवा। ठीक है, ठीक है, आ रहे हैं, रखिए फोन आप। ठीक। परेशान मत होइए, हम उनका बखला टार देंगे अभी आने के बाद। इतना मारूंगा साले को जो है ना, कि जो है उसकी नानी याद रखेगी। तुम्हारा ही लड़का नहीं, तुम्हारे आस पड़ोस का लड़का जो है तुम्हारे आज के बाद किसी भी बुजुर्ग को हाथ नहीं उठाएगा। रुको जरा, सबर करो। क्यों दद्दू, आपने मुझे फोन किया था? हाँ, हाँ भैया। अच्छा, क्या समस्या है तुम्हारा लड़का? अपने लड़के को तुरंत बुलाइए। हमारा लड़का आवत है। बुलाइए, बुलाइए, इसको तुरंत बुलाइए, क्योंकि हमको समय नहीं है। जल्दी आ बे बिपिनवा, आओ, साढ़ू आया है। दद्दू, सुनिए, बहुत ठंड लग रही है। हेलो, इधर आइए। हाँ साहेब। इधर आओ। अरे साहेब, यही नत बगलियन तो खड़ा है साहेब। क्या साहेब साहेब करके रखते हो यार? तुम लोग इतने बड़े हो गए हो, बुजुर्गों का सम्मान नहीं करते, बुजुर्गों को घर से निकाल रहे हो। अरे नहीं साहेब। अरे साहेब, साहेब कैसी कैसी? अरे साहेब, मार दो। अभी अरे साहेब। गिरधारी, इंस्पेक्टर गिरधारी को तुम नहीं जानते। जिस इलाके में मैं जानता हूँ, वहाँ पर कमीनों की, गुंडों की ना, गुंडे जो है सपनों में पेशाब कर देते हैं। और तुम अभी गिरधारी को क्या जानो? आज के बाद जो है ना, किसी को अगर सताया बुजुर्ग को ना, तो तुम्हारा हम जो है ना अचार ढेल देंगे। थाने में लॉकर में बंद करके इतना सोटा मारूंगा, इतना सोटा मारूंगा, जैसे भट्ठे से धुआं निकलता है ना, वैसे तुम्हारे जो है पिछवाड़े से निकलेगा, समझे? अरे साहब, हमरो बतिया कुछ सुन लिए। हाँ, बताइए, क्या बात है, बताओ। साहेब, अबहिन आपक जब बीबी नई नई आई रहा था, हाँ, अबहिन जब बेड पे जाके खाना पानी खाए लगी है, हाँ। अबहिन तोहरे बप्पा दुआरे पर तक, "अरे बेटवा, पानी लेके आओ," और बेटवा घर में जाते रहा, तुरंते पनियो मांगे लगे बेडवा बैठते में। अच्छा, तो ये कैसे लागी, बताओ? अच्छा, ठीक है। हाँ। एक बात बताओ, हाँ। बीवी ने तुमको जन्म दिया है कि तुम्हारे बाप ने तुमको जन्म दिया है? साहेब, बतिया बिल्कुल आप सही न कहा था। अरे सही कह रहा हूँ, तो बीवी के गुलाम बन जाओगे तो बाप को घर से बाहर निकाल दोगे, हैं? घर से बाहर नहीं निकालत रहे, कहीं तू काम खाना पानी ना दे। चल चल, कान पकड़, कान पकड़। कान पकड़े ही साहब, अब गलती उठी बैठी कर, उठी बैठी कर। जल्दी, जल्दी कर, जल्दी कर। जल्दी जल्दी करत है तो। तोहरे जैसे ना, अभी गिरधारी के प्रकोप कहाँ थे? गिरधारी का आतंक, जिधर गिरधारी उधर ही जो है ना, ये बवंडर नहीं चलता। चलो जाओ, जाओ क्षमा मांगो तुरंत, क्षमा मांगो तुरंत। साहेब, अब गलती दोबारा ना होई। अरे अपने बाप से मांगो, हमसे नहीं। अरे बप्पा, हमका माफ कर दिया, पानी नहीं। अच्छा चल रहा हूँ, दोबारा अगर परेशान किया ना तो खटिया खड़ी कर दूंगा, बिस्तरा गोल कर दूंगा जो है सालों का, जो है कमीनों का। बताइए। ठीक है साहब, कुछ खर्चा वर्चा नहीं लेते हैं का? नहीं, हमको जो है, हम आज तक 1 रुपए किसी से भी 1 रुपए घूस हमने नहीं खाया। तभी जो है ना, इंस्पेक्टर गिरधारी लाल जिधर भी रहता है उधर अपना नाम करके आता है, समझे?